बैठ गए कि नाहीं बे सब मिला? सारे पकड़ के बैठा, नहीं तो बहुत तेज हवा लागत है, उड़ जाबा तो पता चले फिर हेरत रह जाबे हम। का बे सुखीवा, बैठे कि नाहीं बे? बैठा ही भैया। ते बे चुलबुलवा, ते बैठे कि नाहीं? अरे यार, बैठा तो वही। बैठा नाहीं साले, पकड़ के बैठा रहा, नहीं साले पक्का आम इसके दग जाबे वहीं। हाँ, एका जान ल्या साले। हुआँ हमका बतावत हैं बैठा ही, पकड़े रहा सही ढंग से। सारे बम्बई से घरे जात ही हम, कम से कम सही सलामत तो पहुँची, सही ढंग से पकड़ के बैठा। हम तो खूब जोर से पकड़ के बैठा ही। तू तो जरूर पकड़ के बैठा सारे, नहीं तू बइर अस के यहाँ तुका कहाँ हेरब हम, उड़ जाबा तू। शरीर में जान नाहीं ना तोरे, ये लिए तुका ज्यादा जरूरी है। पकड़े रहे बे, अबहिन के बहुत जोर से हवा लागत है, तेज से पकड़े रहे। हाँ, हाँ, ठीक है भैया, पकड़े यही। हमहू पकड़े ही भैया। तू तो जरूर पकड़बे सारे, तू तो जरूर पकड़बे। तोहरे शरीर में सिर्फ उहे बारे देखात है, कौने मेल बार कटवावत ही बे? पीछे बारे नहीं सारे, आगे फुग्गा इसके रख ले है। और शरीर देख ले सारे, तो ऐसा लागत कि 2 साल से खाने ना खाए है। सुखान लकड़ी हो चला जाता। सारे जे तोहर नाम रखिस है, वो बहुत सोच समझ के रखिस है, सुखिया। उ जानत रहा कि तू सुखान लकड़ी इसके रहबा, यही लिए तोहर नाम ऐसे रखिस है। जौन तू फुग्गा इसके बार रखे है ना, घरे पहुँचे के बाद एका तुरंत कटवा देहा, नहीं तो इतना जूता मारब ना, होइ जे दिमाग सही। ई तो भैया आजकल के फैशन है। का कहा, फैशन है? फैशन है सारे? तू सारे सर्कस में भर्ती होइ जाते तब नीक रहते। हाँ, बतावत हाँ ससुर फैशन है, फैशन है इनका बतावा। अबे चुलबुलवा, ते काहे ना बोलत है बे? सोवत है का? सोए ले, सोए ले सारे। तू बहुत मेहनत कइले है ना, सोए ले। काहे कि घरे तोरे नींद ना आए, सोवा, आराम से सोवा। सोवत ना ना भैया। तो काहे ना बोलत आ सारे? बोलत काहे ना ना? सोवत ना ने तू? बोलत ही भैया। काव बोलत हा? बतावा, काव बोलत हा? वा जाता है भैया लीलगा। काव कहा? लीलगा? तू यही लायक आ सारे। दुनिया घरे गाना गावत के जात है, ये ससुर लीलगा देखत जाता है। तू यही लायक आ। ससुर तुहू तो लीलगा इसके यहाँ। तुहका जे देख ली, समझ ले लीलगा देख लीस। सारे पढ़ौती पढ़ावता है। सारे तू जौन टुटाई बंदूक इसके यहाँ ना, इतना मारब होइ जे दिमाग सही। बोले ना बीचे में, एका बता देत ही, चुपचाप से एक किनारे बैठा रहो। भैया, ऐसे लागत है जैसे बसिया कूदत के चलत या। कूदत के ना चलत या सारे, तू नींद में आ, सोवा, सोवा सिर्फ। बतावत हाँ सारे कूदत के चलत या, हैं? सपना देखत होबा तू। नाही भैया, हमहू थोड़ा थोड़ा लागत है। तुहू नींद में होबे सारे, तुहू नींद में होबे। तू तो सारे वैसने मरकुटा बांदर इसके आ, ये लिए तुका ऐसे लगबे करे। हाँ, ऐसे लगबे करे तुका। सारे तोहरे शरीर में जान नाय ना, ये लिए तुका ऐसे लागत है कि बसिया कूदत चलत है। जाने कि नहीं? जान ले अब। अबे ई बता चुलबुलवा, टाइम ना पास होत है, कौनो गाना वाना गाओ एक आध ठी। हम गाए ना पाइत भैया। अढ़ैया बे लील पावत है सारे, हैं? अढ़ैया बे लील पावत है? हम गाई भैया। का कहा? तू रहा दे गावे खातिर। तोहार आवाज इतनी अच्छी है ना कि तोहार गाना सुन के दो चार मनई वैसने मर जाइए। रहा दे तू गावे का। सारे तू तेज से बोल देबा, तू वैसने मर जाबा। तोरे शरीर में जान तो है ना, ये लिए तू गावा ना, बैठा रहा एक जगह। का बे चुलबुलवा, कुछ खाना वाना ले, बहुत जोर भूख लागत है, लाओ तनी खाई। हमरो बहुत जोर भूख लागिया भैया, थोड़ के हमहू के दे दे। अच्छा, तू खाना खात है? तू खाना ना खात है, तू सूंघ के जियत है। सारे खाना खाइए। कौनो तरफ से तोहार शरीर देखात है खाना वाली? हैं? बताओ। सारे ऐसे लागत है तू नाश्ता भी ना टूट गया। खाना खाइए, खाना खाइए, देखा इनके। बैसाखी इसके एक किनारे बैठा रहा, एका बता देते तू का। तुका ऐसे लागत है भैया, हमरे बहुत ताकतिया है। देखात है सारे तू, देखात आ तोहरे बहुत ताकतिया है, ओका त हम जनते ही। हम ई सोचत ही कि कहूँ हवा लागे उड़ ना जा तू, नहीं तुका कहाँ हेरब हम, और का जवाब देबे तोहरे घरे वालेन का सारे? बतावत हैं ताकतिया है शरीर में। मरी मुर्गी अस के अहा सारे, बतावत हैं ताकतिया है। सारे ते पहिले खरगोश रहे का? हैं? नाहीं भइया। नाहीं, हमका लागत है तू पहिले यही रहे। लाओ तनी फोन लगाई घरा, देखी का हालिया है। देखी तो का हालिया है। हेलो, का हालिया है बताओ? सब ठीक है, सब एकदम बढ़िया है। तोरे खातिर पूड़ी सब्जी बना के रखी ही, आवा जल्दी से, आवा। बस उहे पूड़ी सब्जी बना के रखे है? अरे कुछ और बना ल्या, इतनी दूर से आवत ही कमाई के, कुछ तो खियाल करा। हाँ हाँ ठीक है, चला रखा। सही से पकड़े रहे सारे, 10 मिनट में पहुँचत ही।